अरे भूत भैया, हमें छोड़ दो। अरे भूत भैया, हमें जाए दो। हम पढ़ाई आ रहे हैं, हमें कलुआ दहिजरा भूत फुसला के लेके आ। अरे भूत भैया, हमें छोड़ दो। महतारी के लिए हम खाए खाते, हमार निचवा से एकदम फाटत बा। अगर और थोड़े डरवाइबो तो हम कच्छो मूत देब। हे भूत भैया, हमें जाए दो बाबू। अब का चाहत हो, अपने मालिक सामने हम कच्छो मूत दी? आए, कवन इज्जत रह जाए हमार? हे भूत भैया, हमें जाए दो बाबू। ए, जाए दो भैया, काहे मेरे सहेली ऐसे कर दो बाबू, हे भूत भैया। भूत केस लड़न हम, केस कुश्ती किहन, हम तुम्हें भगाई दिहन सरऊ का। देखो, ऐसे तू हमरे खान डरायो ना, लड़ी ना, कुश्ती की ना, मूत मार तो इनका। का भैया लोग, का हाल बा आप लोग का? सबसे पहले तो कल्लू आप लोग के प्रणाम करते हैं, दोनों हाथ जोड़ के। देख लो, देख लो। अब तोहरे लोग ई सोचत होबो कि कलुआ ससुर प्यावा बैठ के का करत बा आज, हैं? है ना? देखो, करियो भैया ये सोचत है, जियो मेरी जान करियो। हाँ, तो सोचत होबो तोहरे लोग कि हम कल्लू भैया, मतलब हम ई पेड़वा बैठ के का करत है? तो भाई बा, आज दादू थैलिया में से छोड़ा रहन 2 ठो रुपया, और 2 रुपया जब चुराई लिहन, तो गए होत रहा गाँव बहरे गिच्ची, अब गिच्ची में गए रुपया है, अब दादा थैली में कहाँ से रुपया डारी? अब दादा हमरे मोट का बाँस लेके रपटाए हैं। अब भाई बा, अब हमरे कुछ नहीं देखा। हम कहन अब इहे ऊपर पेड़ पे लुकाए बैठ जाओ, इहे भलाई बा, नहीं तो मेरी यहाँ हड्डी टूट जाए आज। तो भाई बा, इहे नाते यहाँ बैठ के हम लुकान है। आओ, फूलगेनवा आवत रहे, नहीं मिल गए। कहिस कल्लू राजा वहीं चलो बगिया में, अब हम आवत है मिले, तो वहीं बैठ के अगोरत है। अब वहीं अगोरत है, सोचत है अब आई जा, अब आई जा, लेकिन कब्बे से नहीं आवत नहीं बा, बहुत इंतजार करावा लिया भाई बा। हमारे एकदम जीव कचाई गया ऐसे, जीव पाका हो गया, लेकिन अब का करबो, हमारे तो माल हुए कि नहीं, सही कहना। थोड़ा साइड पर आना। कहते हैं कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है, है ना? चलो ठीक है भैया, जब तक हमार फूलगेना डार्लिंग नहीं आवत ही, तब तक आप लोग के ठो गाना सुनावत ही। सुनाई दी, सुनाई दी? ए, जियो मेरी जान गोरहर के भैया, तो पहले कहा तो मर्दे सुनाई दियो। चलो ठीक है, सुनाओ, लेकिन एक शर्त बा, अजय कार्टून चैनल आप लोग का सब्सक्राइब करे के पड़ी, और सब्सक्राइब करके हमार वीडियो लाइक कर दियो, और कल्लू भैया रोज कमेंट पढ़े आवालेन, ठीक है? कमेंट कर दियो जरूर। चलो भैया, आप लोग का गाना शुरू हो जात बा। लड़किया का कहती है भैया, तनका ध्यान से सुनियो। गली में गर्दा उड़ावत चाली, मचला लइकन में खलबली, मरले नी सेंट जब हम गमकौआ। तो लड़कवा का कहत बा, अरे हमारे खेसारी भैया, अरे गोरी तोरी, अरे गोरी तोरी चुनरी बा झलकौआ, जान मारे लहंगा ई लखनऊआ। गोरी तोरी चुनरी बा झलकौआ, जान मारे लहंगा ई लखनऊआ। गली में गर्दा उड़ावत चाली, मचेला लइकन में खलबली, मरले नी सेंट जब हम गमकौआ। अरे गोरी तोरी, अरे गोरी तोरी चुनरी बा झलकौआ, जान मारे लहंगा ई लखनऊआ। गोरी तोरी चुनरी बा झलकौआ, जान मारे लहंगा ई लखनऊआ। तो भैया लोग, मजा आई कि नहीं हमारे गाना सुन के? हैं? नीक लाग? चलो, अच्छी बात है, तोहरे लोग का हमार गाना नीक लाग। तो भैया, लाइक, कमेंट, शेयर बनत है, ठीक बा? कहाँ रह गया फूलगेनवा यार, भैया बहन तो देखाए नहीं पड़ी। कसम से भैया बतावत है ना, कुल काम कियो, लेकिन कब्बो लवंडी पटाए तो अपने मूड़े पे ना बैठाए होता। नहीं, कसम से बतावत है, उप पाद पदावली, उप पाद पदावली ना भैया, कि कसम से फाट फाट के हाथे में आ जावे। लेकिन अब का करबो, पदबो तो पिराई, नहीं पदबो तो पेट पिराई, तो दोनों कुछ ना कुछ करे के पड़ी। हाँ, यही नाते आप लोग को नीक नीक सलाह देते ही भैया, पटायो ना, ठीक बा? भाई, ऐसे ताका झांकी में पड़ जाती है, पड़ जाती है तो अच्छी बात है। अब बाकी अपने समझ से अपन गलती ना कियो, नहीं तो हमरे खाने से बैठ के भोगबो भैया, कोनो काम होए वाला ना है तोहार, ठीक बा? कल्लू, कल्लू, हम आ गए, कल्लू। भैया लोग, लागत बा कि फूलगेनवा आई गए। लागत पेड़वा नीचे पहुंची बा, बलावत बा। भैया लोग, तोहे लोग बतायो ना कि हम पेड़वा पे, ठीक बा? हाँ, अब देखो, देखो, इनका थोड़े काज मजा ले ली। कल्लू, कहाँ हो डार्लिंग? आपकी फूलगेना आई गए। अरे मोरा बाप, ई का हो? अरे दादा, ई दहिजरा पूत कलुआ के चक्कर में हम कहाँ चली आए दादा? ई का हो रे भगवान हो, का तो भूत हो का? हम मसान होई, फूलगेना, हम मसान होई। अरे मोरा बाप। बाप रे, मोरा माई आज हम दहाई गए दादा। अरे दहिजरा पूत कलुआ के चक्कर में, कलुआ का आए रे दादा। अरे बाप, अरे मसान भैया हमें जाए दो। अरे मसान भैया, अरे बाबू हमें जाए दो। अरे हम कलुआ के चक्कर में आइ गए, हमें कुछ ना किया दादा। अरे दहिजरा पूत कल्लू तू कहाँ दादा? लागत बा कि फूलगेनवा डरात बा। अब ना एकर उतारब ना भैया, तो कसम से लागत भाग जाई। तो जौन खटिया बाटे हमार पत्ता गोल हो जाई, तो अब ना डरवाई। अब चलते से ओकरे सामने। अरे हमार कल्लू डार्लिंग, तू कहाँ हो दादा? भूतवा हमरे पिछवा लपटियाइ गए बा। अरे का बा हमार फूलगेना डार्लिंग, तू काहे इतना डरात है दादा? अरे का डरात है कल्लू, ये तो भूत बा, भूत बा दादा, ये थोड़े हमें बहुत डरवावत बा रे बाप, भूत बा, ही भूत बा, भूत। भूत ऊत कुछ नहीं रहा, हम ही रहन तोला को डरवावत रहन। जा दहिजरा पूत ना दिया गाड़ो उखड़ नाई पड़े, मर नाई गयो, तोरे मौतन किया पर घासे ना ही तू, हाँ? हमें मिलन नन तो डरवावे खातिर। अरे डार्लिंग, काहे गुस्सा होती हो? मजाक करत रहन हम, हाँ? मजाक के मजाक में तू तो सीरियस ले ले लो यार। सीरियस ले ले, सीरियस? मने हमार आधा जी चुरकी में आई रहा हमरे, और तू का तो सीरियस ले लेत हो, हाँ? ऐसे केहू का साथ कही जात है? ऐसे डरवाई जाला? अच्छा हमार डार्लिंग, अब नहीं डरवाई, अब नहीं डरवाई। अरे माफ कर दो हमें दादा, अरे अब नहीं डरवाई। अब हमार डार्लिंग पहले हमरे गले लगो, तू है। कसम से हमार जान, तुमसे मिले बड़े दिन हो गया, तुमसे मिले बड़ी मन करत रहा, लेकिन तो आज मौके से तुम मिल गए, तो बुला ली हम तुम्हें, नहीं तो कहाँ मिले पाए तुमसे। इतना तोहार मोह लागल है, लेकिन तू हमार मोहब्बत समझ नहीं पाती ना। आय, कल्लू मोहब्बत, कल्लू मोहब्बत ऐसे सबका नहीं मिले, ठीक बा? लेकिन हमार फूलगेना जान, तू समझ जाओ। हाँ, कल्लू बहुत मोहब्बत करला तू। का मोहब्बत करल दहिजरू पूत, हाँ? का मोहब्बत करल? घर के आरी पिघली, कुकुरवन इस चक्कर लगाए, वो मोहब्बत हुए, ओका मोहब्बत कालिन, वो मोहब्बत करल तू, हाँ? हमार अम्मा देख देख हमें गरियावली रोज सुबेरे संझा, मोहब्बत करल है। या गली वा गली सही है, बस हमरे घर के सामने डाची अरे बानर इस खड़ा हो जाए हैं, सनियारे। इन्हें सोचबो कि ओकरे घर का अगवा ना चली, चले ही कहूँ रही, अब ओकर मन कही तो मिले ही है, ओकर नहीं सोच पाइबो। हाँ, तुरंत दौड़ के घर के आगे पहुँच जाओ हमरे। अरे तो तुम्हें बताए दे चाहिए ना कि हमरे घर के आगे बगली कहीं ना निकरो, हाँ, तो हम ना निकरी। अरे ऊपर लदे रहबो कि छोड़बो करबो? अरे दादा तोरे करंट लागे तो छोड़ दिहन, लियो, लियो, जा। का कर लो यार, कई दिन तो छोड़ दियो है, हमें मजा मिलत रहा। अरे तो फिर से आ जा हमार रानी। बक, बक, फिर से आ जा। एक दिन छोड़ दी ना, फिर से आ जा। तोहार देहिया कौन मेर आवत बा हो? हैं? कौन मेर आवत, नहाए ना हो का? का नहाए है? का नहाए? अबे तोहार विपत ना जनते, हमरे ऊपर बड़ी विपत पड़ा बा। अब नहाऊ ना मिलत यार, का करे? कवन ऐसन विपत पड़ गया कि तू नहा नहीं पावत हो, हैं? अस्कटिया कान कहाँ का? 4 दिन से घर से भागल है, हैं? अब संझा जाई था मजे से चोराई के बड़की अम्मा के यहाँ खाई ली ले, ओकरा फिर भाग आई ले, हैं? अब बताओ, दिन भर यहाँ वहाँ रहले तो कब नहाई, हैं? अरे तो जाई पोखरा में, तुहे नहाई ले चाहिए यार, हैं? पोखरा में इतना पानी भरल बाटे, वहाँ नहीं नहा पाते तू, हैं? नहीं तो उनका बोरिंगिया चलत नहीं रहा, जितेंद्र भैया का, जाए वहीं नहाई ले होते। अब ये कुल कहबू, हैं? सुबेरे सूत के उठो जाओ, तुमका पोखरा किनारवा देख आओ, तब तू कहबू, तब नहाई ले, ठीक बा? सारे कुल कच्छा खोल खोल पोखरा किनारे बैठा रहे, कुल पोखरा में धोवा ले, अबे पोखरा में चली नहाई। हाँ, ये लायक रह गया ना। अरे तो वैसे कौन बड़ा नीक है, गन्हात है, सूर्यस। अच्छा, तब आज हम सूर्यस लागत है तू, हाँ? चलो, चलो ठीक बा, ठीक बा, हमरो टाइम I तब बताई तुम्हें। तुहर कौन टाइम I, हैं? दिन भर घर से आर बार भागा रहले, तो इनका टाइम I. सब कहे तो सब फूलगेना, तू कह दियो, तू मार दियो ताना। चलो ठीक बा, नीक कियो मार दियो, बताई दियो अपन असलियत। चलो ठीक बा, ठीक बा। ये बात मुझे यहाँ लगी है, यहाँ। अब बक रही है, खुद यहाँ लगी है, यहाँ करे है, झूठा। अरे मोरा बाप, अरे मोरा माई, का हुआ दादा फूलगेना, अरे बाप। लागत बाई कि भूत आइ गे कल्लू। अरे बाप, अब का होई दादा? भूतवा हो लागत बा पिपरवा पर का, बरमवा हो बरमवा। अरे हमरे लोग का करे चलान दादा, हमरे लोग के यहाँ होई नहीं रहा। अरे बाप, अरे भगवान हो, अरे बचा ले दादा। हम तुम्हें मिनहा करे रहन कि पुरु वाले बगिया में ना चलो ना कल्लू, लेकिन तू माने नहीं है, तू ही हमें लिया लेके आए हो। अगर हमें कुछ बा तो हम अपने अम्मा से कह देब कि हमें कल्लू लिया लेके जा रहे रे, रे बाप। अरे हम थोड़ी जानत रहन कि भूतवा आई जाई। अरे बाप, बचा लो भगवान। चलो, चलो, भाग चलो यहाँ से, चलो जल्दी से भाग चलो। या, कहाँ जात हो? जे हमरे अड्डा पे आई गए, उ बच के नाई गए बा। या, आज हम तोरे लोग का काम अरे भूत भैया, हमें छोड़ दो। अरे भूत भैया, बचाए दो। हम पड़ाए आ रहे, हमें कलुआ दहिजरा भूत फुसलाए लेके आ। अरे भूत भैया, हमें छोड़ दो, बचाए दो। नहीं, हमार अम्मा बहुत मारी। अरे हाँ भूत भैया, अब वो अपने पापा से पहली बार रुपया निकाले आई, और नहीं तो हमको बहुत मजा। हमारे दादा में बात नहीं कही थे भूत भैया, जाए दो, हमें जाए दो। चुप पहले दोनों, चुप, चुप। आज तो तोहरे लोग का नाई छोड़ब भैया, आज मस्त तेल में फ्राई करके तोहरे लोग का चोखा के संगरी खाब, आज बड़ी मजा आई। बड़े दिन से भूख लाग रहा भैया, आज तो मजा आई जाई, आज नाई छोड़ब आज। आज तू गयो और तू साले, तू हमरे कपड़ों चढ़ के बैठा रहो ना, अब हम तोहरे कपड़ों चढ़ के बैठब। रुक जाओ, रुक जाओ। अरे भाग फुलगेनवा भाग। या, भगबो, अरे भैया भगबो। हे भूत भैया, हे महतारी के लिए हम खाए खाते, हमार निचवा से एकदम फाटत बा। अगर और थोड़े डरवाइबो तो हम कच्चो मूत देब। हे भूत भैया, हमें जाए दो बाबू। अब का चाहत हो, अपने मालिक सामने हम कच्चो मूत दी? आए, कवन इज्जत रह जे हमार? हे भूत भैया, हमें जाए दो बाबू, हे जाए दो भैया, काहे मेरे संग ऐसा कर दो बाबू, हे भूत भैया। आज थोड़े तो मजा आवत बा। हे भूत भैया, कलुआ चाहे मार के खाई जाओ, लेकिन हमें छोड़ दे भूत भैया। कसम से बताओ तो हमरे बड़ी डर लागत बा भूत भैया, जाए दो बे। नहीं, हमार अम्मा हमें बहुत मारी, अगर जान जाए हम हो गए रहन कलुआ सगरिया तो। हे भूत भैया, हमें जाए दो। तुमन तो बड़ी नौटंकी बतावत हो। आय, जितने नौटंकी बतइबो, उतने मजा आई आज। आज उतने मार के खाए मजा आई तोहन का, रुक जा। लागत बा साला ऐसे नहीं मानी, कौनो दिमाग हमें लगावे के पड़ी, तबई मानी। या तो एके मलवा कसम धराई, तबई मानी। ए भूत भैया, तू है ना, तोहरे मलवा कसम बा, हम और हमरे फुलगेना जाए दो। हाँ, तो तोहरे मलवा कसम बा, अगर हम नहीं छोड़बो तो तोहरे मलवा कसम, तोहरे मलवा तोहे छोड़ के भाग जाए, ये हमार बददुआ बा। का यार भैया, हमें निराश कर दियो यार। आय, माल के याद धराई दियो। बहुत मोहब्बत करी था हम अपनी भूतनी से। आय, रही एक ठो चुड़ैल, इतना चाहत रहन ओका कि का बताई, लेकिन नाई मानल, छोड़ के हमें चली गए। अब काहे गए, हम ही नाई जानी, लेकिन रही एक ठो भूतनी, रही एक ठो चुड़ैल, गए हमें छोड़। हाँ तो भूत भैया, तू है वही तोहरे चुड़ैलिया कसम, हमरे हो, हमरे फुलगेना जाए दियो। अब सोचो, जितना तू अपने चुड़ैलिया से मोहब्बत करल, उतना हम अपने फुलगेना से करी थे। अब अगर हमरे दू जने अलग हो जाए तो कैसे रह पाए, बताओ? जाओ यार कल्लू भैया, जाओ, जाओ, तू निकल जाओ, तोहरे लोग का हम कुछ नहीं कहब। अब हम भले ना अपने चुड़ैल से मिल पाएन, लेकिन तू अपने फुलगेना के लेके रहो। और हाँ, जब तोहरे लोग के मिले के मन कही, तो यहीं चला आयो, तोहरे लोग का रक्षा हम करब, तोहरे लोग के ऊपर कुछ नहीं हुई। यहीं चला आयो, यहीं मिलो, केहू मनई के नहीं आवे देबे, ठीक बा? ठीक बा भूत भैया, ठीक बा, ठीक बा। शुक्रिया भैया आपका, शुक्रिया। ठीक बा, जाओ, जाओ तो अपने पेड़ पे जाओ। देखो भैया लोग, भूत से कैसे लड़न हम, कैसे कुश्ती किहन, अंत में भगाई दिहन सारा का। देखो, ऐसे तू हमरे खान डरायो ना, लड़ी ना, कुश्ती किहन, मूच मार तो इनका छम कुश्ती किहन। चलो, घरे चलो अब, नहीं तो तोहार दादा तोहरे सारी कुश्ती करिहैं, अब ना आएगा। अरे तो हम ई जानत है कि हम मूत देत रहन, तू जानत रहे, भूतवा जानत बा, भैया लोग थोड़ी जानते हैं कि हम मूत देत रहन, सही कहते ना भैया लोग? तोहरे लोग ना जानते ना? भैया जे जे जान के केहू से बताओ ना कि कल्लू पैंटिया मूत मारते हैं, ठीक बा? हाँ यार, हमरे इज्जत का सवाल बा यार भैया। चलो भैया लोग, कल्लू चलते हैं, सबके फिर मिली है एक दिन नए वीडियो में। राम राम, खुदा हाफिज, बाय बाय, सत श्री अकाल।